ओहो, 10 बज गए, बताओ महाराज कहाँ रहि गए? अबहीं तक के नाई देखाई परे, कहत रहे 7 बजे पहुँच जाबे। अरे आइ जाते तो कम से कम कुछ देख लेते, बताइ देते कि काउ घटा है, काउ नाई घटा है। फोन कइके पूछ ली, नाहीं तो अइहैं तो मूड़े फोरहा भुजिहैं। हेलो। हाँ भैया। पालगी महाराज। खुश रहो, खुश रहो। महाराज, कलिहाँ कहे रहा 7 बजे तोहरे मोहरे पहुँच जाबे महाराज, बताओ 10 बज गए, अभी तक आप देखाई नाई परो। अरे भैया, जिनके यहाँ कथा बाँचित है, अब्बे आइत बाटे। अब महाराज, ई तो गलत बात है। देखो, आप कहे रहा सबसे पहला कथा हम तोहार बाँचब। अरे तो कहन ना बाबू, पीछे परा है, सुबह सारे घरे बैठा रहे हमरे। ओहो, अच्छा ई बताओ महाराज, कलिहाँ जौन पर्चवा हमें लिख के दिहो रहू तो सब हम ले आवा है। हाँ। अभी बताओ और कुछ घटत हुए तो उहो बताई दो, हम जब तक व्यवस्था कइ ली। गंगा जला लाए हो है? अब महाराज पर्चा में लिखे होबो तो आवा जरूर होई। हाँ तो तोरे जैसे पिंडे तो परावे के है। अरे महाराज, कथा सुनावे के, कथा। अच्छा, तो हम पिंडा पर वाला सामान लिख देना। हे भगवान। रोटी तो है तोहरे घरा? अरे महाराज, का अपसगुन बात करत हो, हमें कथा सुनै के है बाबू, बरही रहा, बरही। अरे, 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 गलती होइ गई। तो एक काम करो, कपूर ले आयो। हाँ। अगरबत्ती। अच्छा। कलाई, और फिर ओकरे बाद में हवन के पूरा सामग्री और 1 लीटर घिउ। अरे महाराज, अब तू तो खून पी लेबो लागत है। बताओ, काल कौनो मेर के हम ई रिक्शा बुक कराए, तब हम बजारे गए रहना, पैदल कौन मेर जाई? और चला जाओ बांसे में की कैनी बढ़िया काट लायो। अच्छा, और कुछ? और आमे के पाता और आमे के लकड़ी। हे महाराज। हाँ। देखो, आमे के पाती और आमे के लकड़ी। हाँ। और कुछ बताए दो ही लागे। केरा का वो पत्ता फाट ना रहे के चाही, एकदम सीधा रहे के चाही। अरे महाराज, तू तो जवन चीज बताई दियो कि ये मौसम में कहूँ केरा के पाती जल्दी मिलबे ना करी। अच्छा चलो देखी थे खेतवा में केरा हमरे लाग है, हम काट लेबे। अब बाबू जाओ जल्दी सामानवा लेके आओ, बस हम 15 मिनट में तोरे घरा पहुँचित बाटे। अच्छा अच्छा ठीक है, तो अमवा के लकड़िया जरूरी है महाराज? अरे ज्यादा जरूरी है भैया, आमे के लकड़ी शुभ होत है। चलो ठीक है, वो है एक भूतहा बगिया है, वहीं जाए परी महाराज, डर बहुत लागत है। नहीं नहीं, तब जाओ जल्दी जाओ। ठीक है, ठीक है महाराज। कवन मेर हम बजारे जाई, अब समझ में नहीं आवत। अरे हे भैया महिनका, अरे रुक, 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 रुक। हाँ काका, बोलो। अरे बहुत नीक समय भेटाई गयो भैया। बजारे जात हो? हाँ, ई कहाँ बैठे हो तू? अरे हमहू लिहा चलो भैया। अरे पंचर जी, हवैया ना है, मन उतरो। अरे भैया लिहा चलो। नहीं, हम ना लेके जाबे। तू यार कटी उंगली मूते के राजी नाय होतो भैया, तोहार गर्ज न लागी का? ना, हमार गर्ज ना लागे, मूत के आने काहे उंगली मूते जाई तोरे हम? जाओ यार, जाओ, बताई हम कौनो मेर जाबे, कथा ठाने रहन भैया। बाप रे बाप, ये से जानित कि इतना हरामखोर पंडित है तो ऐसे हम कथवे ना सुनित। बताओ, कहा था तोरे खिया रोटी तो है। हे भगवान, हाँ देखात लाओ, यही बगियो में से तूर ली, के जाई इतना दूर, 2 किलोमीटर पैदल भाजत। लेकिन एक दिक्कत है साला, एमहन भूत परियत कहत रहत हैं। चलो जवन होई जवन देखा जाई अब। हे महाराज, ये होए कुछ हमें कहेव ना, पंडित कहिन ही आमे के लकड़ी चाही। हे बाबू, सबसे हाथ जोड़ के विनती करी था, हमें कुछ न कहे, हम बहुत डराई थे, हमें लकड़ी काम रहा, पाता का तूर ली। हे महाराज, ना डरवाओ, पहलन हाथ जोड़ लिहन है तुमसे। हे महाराज, ना डरवाओ, हम डराई थे, हम कथा सुने के महाराज। अरे कुछ तुहू सहयोग दे दियो वही मैया। अब ना डरवाओ महाराज। दुष्ट मानव, ध्यान से हमारी बात को सुनो। अगर तुम्हें पाता और लकड़ी चाहिए इस पेड़ से, तो हमारे तीन प्रश्नों का उत्तर देना पड़ेगा। अरे, अरे महाराज, बताओ, चाहे जो हो बताओ, बहुत जरूरी काम है। तो पहला प्रश्न। पूछो, पूछो, पूछो महाराज, पूछो। आपकी शादी किस उम्र में हो गई थी? Option A, 18 साल, ऑप्शन बी 12 साल, ऑप्शन सी 25 साल। अरे महाराज, यमहन कवन बड़ी बात है, हमार बियाह भय हम जानित है, हमार बियाह 24 साल में भा रहा। ये ऑप्शन में नहीं है 24। दुष्ट मानव, ध्यान से सुनो। महाराज, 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 समझ गए, समझ गए। 25 साल बताओ, 25 साल, 25 साल में। आपका ऑप्शन सही है। दूसरा सवाल। पूछो, पूछो महाराज, जल्दी, देर बहुत होती। भारत का राजधानी कहाँ पड़ता है? भारत के राजधानी शायद हमरे गउँवा में नाही, गउँवा में नाही, शायद मनकोपुर नाही। ऑप्शन चाहिए? नहीं महाराज, महाराज, दिल्ली, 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 याद आई गई, दिल्ली में। सही जवाब, ऑप्शन सी। पूछो महाराज, पूछो। तुम अपने बीबी से डरते हो या नहीं डरते हो? हाँ या नहीं में जवाब दो। महाराज, ई कवन ऑप्शन पूछत हो? जल्दी बताओ। डराइत है महाराज, बहुत डराइत है दादा। आपका तीनों आंसर सही निकला। मैं आपसे खुश होकर एक जादुई चिट्ठा देता हूँ, जिसमें खजाने का खोज लिखा होगा और वो जादुई भूतिया जंगल में मिलेगा। देखो, तुम्हारे सामने पड़ा होगा। धन हो प्रभु, धन हो महाराज, जय हो, बहुत आनंदमयी हो आप। तो महाराज, ई हम कहाँ पाइब खजनवा? जंगल में जाओ, जंगल में। और वो जंगल खतरनाक से भरा हुआ है, अकेले मत जाना। तो महाराज, अपने घरा जौन कुकुरा जी आए हैं, उहू क ले ली सथवा? हम नहीं जानते ये सब, आपकी मर्जी। ठीक महाराज, आपका धन्यवाद। ई बताओ, लकड़िया तूर ली? हाँ, अब आप लकड़ी तोड़ सकते हैं। प्रणाम महाराज, प्रणाम। होई गए, लकड़ी न तूरब, बीन ली। बस होई। खदेरू। बंगारी। न तोहरे पैसा, न इनके पैसा, तो कलो चलो कहूँ भिखिए मांगा जाए। भीख हम ना मांग पाए भैया। ठीक है। समाज हे में बंगारी। हाँ? बाबूलाल, का? खदेरू भैया। हाँ। अब हम करोड़पति होइ गए। ये आई है जुड़िया। सब रात में लगाते हैं, दिन में लगाते हैं। कै रुपया मारो काका? हंसो और हंसो। अरे बतिया तो सुनबो। हाँ, सुना। हमें सब सतिया रही हैं, सुनाओ एक घंटा। खदेरू। बंगारी। न तोहरे पैसा, न इनके पैसा, तो कलो चलो कहूँ भिखिए मांगा जाए। भीख हम ना मांग पाए भैया। ठीक है। समाज हे में बंगारी। हाँ? बाबूलाल, का? खदेरू भैया। हाँ। अब हम करोड़पति होइ गए। ये आई है जुड़िया। सब रात में लगाते हैं, दिन में लगाते हैं। कै रुपया मारो काका? हंसो और हंसो। अरे बतिया तो सुनबो। हाँ, सुना। हमें सब सतिया रही हैं, सुनाओ एक घंटा, सुनाओ, हाँ, चाहे तो 5 घंटा। बहल्ला है ना, हमार साथ दियो ना, हाँ। तो तुहू सभे जान जाओ कि लखपति तो होइन जाबो। अब होई गयो जान लियो, होई गयो। अरे यार, खीस न चिदोरो, यह देखो भूतिया बगीवा से ना। लड़कवन के कफियावन के ताला। नाहीं विश्वास हुआ, चलो हम दूसरे खेल लेबे। चुप रहो। का हुआ? भूतिया बगीवा से ना, हाँ। देखो यह नक्शा मिला है खजाना का। ओई के दिन है तार दादा। रहे दो यार। अच्छा, काका, सुनो। अच्छा, बैठो, बैठो। बैठो, और बताओ हालचाल। देखो पहले, अरे पढ़े लिखे हो, समझ में आवे तब बताओ। देखो सही है कि झूठ? खजाने का नक्शा, ये तो मैं रास्ता वास्ता बनावा है यार। हाँ, हाँ, बतावत रहे। रुक जा, रुक जा, हम मैप के बारे में ज्यादा जानित है। पहाड़ खतरनाक नाई। खतरनाक खाई। हाँ, हाँ। नदी, खजाना या हियाँ है, या हियाँ शुरू भवा बे। देखो, यहीं से अरे छोड़ो यार, तोहरे सबका कुछ नहीं आवत। आगे जा तो जंगल पड़ी, फिर गहरा गड्ढा, फिर भूतिया इलाका, फिर नदी, फिर पहाड़, खतरनाक खाई, फिर यहाँ खजाना। अच्छा ये काका, हाँ। ये रतिया में छापे हो कि दिना में अब्बे? अरे यार, पहले बात सुनो, तब दाँत चियारौ। हाँ। हम कथा ठाने रहेन ना, हाँ। तो गए रहेन लकड़ी हेरे भूतिया बगीवा में यहाँ। अच्छा। तब वहीं से ऐसा आवाज आवा पिछवा से, हैं? हाँ। तो कि हम तीन ठो तुसे सवाल पूछित है, अगर सवाल का जवाब दे लइ गयो, अच्छा। तो तुहें हम एक ठो गिफ्ट देबे। तो हम पूरा सवलिया बताए लइ गए, तब वहीं ऊपरा से गिरा। कथवा सुने से पहले फल मिल गवा। हे काका, लाओ हमरे तोहनी चलित है, तू जाओ कथवा सुन के तब आओ। नाही, अब चलो, अगर चले देखो हुआ तो। खजूरी, सीरियस वाली बात नहीं है, हम तोका बताई दे, खड़ा हो। ये जोन चिट्ठी है, ये हकीकत में सही है। ये एक चक्कर हमरे बाबो पाइन ना, लेकिन वो कहूँ ना कहूँ हेराए के बरा, ऐसे उन्हों गए रहे लकड़ी तूरे, तो उन्हों से सवाल करिस रहा, फिर ओकरे बाद में चिट्ठी दीस रहा, तो उनका पता नहीं कहाँ चिट्ठी दीस रहा, वह अनपढ़ गवार जान कोनो मजाक करत, फार बहाई दी। तब अगर भैया विश्वास हो तो हमरे साथे चलो, और जितना मिली वहाँ में से, मतलब आधा में से आधा दे दिया भाई, बांट लिहो सभे। ना भैया, आधे में की आधा नहीं, चारों जन का बराबर हिस्सा लागे तो चले के तैयार है हमरे, क्योंकि भैया ओमा रिस्क है, कोई के ना कोई के जान भी जा सकत है। अरे भूतिया इलाका है, जंगल है, आग बाग होई है, कहूँ खाए लिया गप देता। चलाओ हो, हाँ? बराबर का हिस्सेदारी। चलो। भैया देखो, मिले के बाद में ई ना रहा कि ना, चुप्पे से धैली। मने ये बताओ, इतना अगर दिन से खजाना का गगरी मिली तो सबके सामने को खोल के देखा जाए कितना। ये अकेले हमरे तीन हम धई के दबाई दीजिए, खत्म हो जाए। हाँ, हाँ। ठीक है काका, चलो। चलो। चलो, सामान का तैयारी करो, निकल लो। लेकिन है एक चीज और बताइन रहा हुआ है। का? जे परचवा दिन है कि मतलब बहुत खतरनाक जंगल है वो। अरे यार, हम डराइत है यार। और देखो भुलक्कड़ भैया, मैं भूले का काम ना करो, ना तो भैया फंस जाबो। और हे, का? खाना पानी बांध लो, ना तो हरदम हो भुखाए हो ना का बताए देते। और तू अपन व्यवस्था कर लो, सीसी सासा के। अरे जब मिल जाई तब यार पूरा पूरा डरमो उतरवाए ले। चलो, फॉलो मी। उतरो काका। जंगल में तो आए गवा के काका। हाँ भैया भंगारी। अब नक्शा देख लीत है कि तीर के निशान कहाँ है। एमा लिखा रहा कि एक जगह तीर के निशान बना रही पेड़ पे यहाँ। तो जैसे हमरे सब यहाँ घर से चला गए, तो तीर के निशान ये कहाँ है? तीर के निशान? हाँ। ये पेड़ पर देखा जाए? कौनो पेड़ पर देखो, वाह दे है। बस, बस। यह तीर के निशान हुआ है। मिलाओ। देख लियो, देख लियो, हाँ। अरे वाह, परफेक्ट यह हुआ है। चलो गाड़ी पे चलो, चलो, गाड़ी पे चलो। मिशन पे ही है। चलो, चलो, चलो। अपने अपने गाड़ी बैठो, जल्दी करो। काका, तू बैठो यार जल्दी। हे, बैठो बाबूला। अगर खजाना मिल गया तो करोड़पति हो ही जावा जी। बिल्कुल हो ही जावा जी। ये का भा यार? अबही तो चल के आवा गए है। देख लो, तेल वेल तो नहीं खत्म होई गए? अरे, तेल 500 रुपये के डला के तब चले ना। अरे, हमारा ना स्टार्ट होत है यार। तेलवा देख लियो ना, बान्हा हुए। अरे, तेलवा वाला खुला है भाई, अभी तोर सामान वाला खड़िया नहीं तो कहाँ तेलवा रहेगी? का? हो सकत है यार, कोनो दिक्कत ना होई गई हो। अरे, तो दोनों गाड़ियाँ में सथवा हो जाए यार। फिर से मारो एक बाजी। ये काम करो यार, गाड़ी वाड़ी छोड़ दो, खजाना मिल जाए तो बहुत गाड़ी से खरीद लीन जाए। सही कहा तो। चलो, छोड़ो, हम कहते 40-50 हजार के है। हाँ? मुश्किल से जब करोड़ों मिले है तब कौन दिक्कत है? कौन दिक्कत है, चला यार। आओ, आओ, पैदल आओ। भंगारी। हाँ। अरे नक्शवा निकारो, देखो कहाँ तक पहुँचा गा हो। रुक जाओ, रुक जाओ एक मिनट। भाई, यहाँ दे हमरे सब यहीं तक पहुँच गवा गए हैं, जंगल में। हाँ, हाँ, ये तो बतावत है सही। और थोड़ा और आगे जाए पे यहाँ भूतिया इलाका है भाई। जैसे मतलब भूत प्रेत वहीं रहत हुई है ना, तब तो भूतिया इलाका लिखा है। भाई देखो, हैं? बहुत ध्यान से, बहुत बारीकी दिमाग लगाए के चला जाए, नहीं तो भैया देखो, जान जोखिम मा डाल के आवा गए है, का जाने रहो। और खजाना तो हर हाल मा लेके चले के है। अब वो कहाँ हाथे छोड़ दीन जाई? हाँ तो भैया, चलो। भूतिया इलाका मतलब खतरनाक इलाका। चलो देखा तो जाई। चलो, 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 चलो। डर लागत है लेकिन हो। अरे यार खदेरू भाई, पहले ना यार आग मुते लागो। चलो। ऐसी, ऐसी तिरछा, तिरछा। रुको, रुको, रुको। ऐसा लागत है कि भूतिया इलाका आए गवा। नक्शवा में देखो हो। काका और खदेरू, हाँ। देखो, भूतिया इलाका लिखा है कि नाहीं लिखा? हाँ, हाँ, हाँ। और गोल गोल यह बनावा है, हाँ। तो गोल गोलवा बनावा है। हाँ। एकरे मतलब भूतिया इलाका में हमरे पहुँच गए हैं। ए भंगारी, हाँ? अगर भूतिया इलाका हियाँ से शुरू होइगा है, तो ना तो चालू, चालू करो। तो खाना वाना तो बनाएन होइहैं ना? के? अरे भूतवा है। अरे तोरे मौसा का लड़का हुए कि बनाए रखे हुए, जाबो तो पेल देहैं, मर जाबो हिला के। ए भाई, हे। हैं? हमहू घर से खा के आए ना यार। अरे यार, ये भुक्कड़ का नाहकम लेके चला आए हम। चलो। चलो, तोरे सब घूमे, हम खा ले। कुछ आवाज आवत है यार, भूत वाला। अरे यार, रुक जाओ, रुक जाओ। अरे काका, बंदूकिया मत लो यार। अरे यस ना डराओ यार, ना हमहू सबका डरवाए देबो। चलो। कंगन जो है, चलो कंगन जो है कहे। एक काम करो, तू ऐसी मुँह करो, तू ऐसी मुँह करो। यस, यस, तू खदेरू ऐसी मुँह करो, तू ऐसी मुँह करो, हम ऐसी। लाओ, लाओ, हथवा लाओ। अब हाथ जोड़ो, हाथ। हथवा लाओ। चलो, चलो, चलो। अरे यार, वैसे नहीं, हम ऐसी अगवा चले खाए। हाँ? कैसे चले? ऐसी जैसे हम चले। अरे भैया, ई कौन मेर के चलबो यार, ई कौन जुगाड़ अरे काका, ये मेर के केउ बिछड़बो ना, समझ पाए? ये मेर के खजाना कब्बो पैबो ना। नहीं, नहीं, चलो काका, देर ना करो। चलो, चलो, देर चलो, चलो। आओ, आओ। अरे वैसे नहीं भैया, हमें खाली चले के बात है। हाँ? हमें तब ये मेर कौन मेर चलबो यार, तू चल मिले, आओ, चलो। चलो, चलो, चलो। हे भंगारी। हाँ? अरे यार, पहुँचो? अबहीं कहाँ पहुँचा गए? तो रुक जाओ, हमें आगे चले दियो। अरे रुको यार, रुक जाओ, बगली हाँ, चले दो, वही बेचारे का गाँव चले दो ना, चलो। हाँ, हाँ, हमें चले दो भैया। पहुँच जाओ जी, बहुत जल्दी खजाना के तरफ। बस, बस, आइ गवा के लागत है हो। अरे सार, वही जगह हमरा छोड़ दी से फिरो यार। हाँ? चला वहीं छोड़ दियो। ई कौन तरीका है चलाए वाला? हम बताई थे जौन मेर चलाओ, हाँ। नहीं भूतवे पेल देहु, छिंद हो जाबो। कौन तरीका हुआ? अपने गोड़े से ऐसे सन्हे सन्हे चलो। हाँ, चलो। अच्छा हे भाई, हाँ। हम सुना है कि भूतवे आहट से पहचान लेत हैं। हम भैया न जावे। ए, ए भैया, हैं? तो हम घर तैया लाद लियो, हमरे गोड़ों का आहट ना आई तो ना आई जान पे। नहीं तो एक काम करो ना, सब मिलके हम्मे लाद लियो। चलो सार ना अब्बे, यहीं तुम्हें ठोक दिया। मजे मजे चलो। चलो, चलो, चलो। आओ, आओ, जल्दी, जल्दी निकल आओ। काका। हाँ भंगारी। ऐसा लागत है कि हमें सब जिंदा बच के ना जाबे। अरे यार, पहले से ना भैया डराओ ना डरवाओ कोई कहीं है। अच्छा, एक काम करो, नक्शवा देख ली कि हमरे सब पहुँचन कहाँ तक। देखो भैया, देर ना करो यार। देखो। अरे भाई, हमें सब तो भूतिया इलाका में हन यार। के वो साल लेके ऐसे चला जाओ इसे। के हो? का कहा तो खदेरू? हम कुछ ना कहना है। तब क्या बोलत है यार? पिछवा घूम के देखो। काका। हाँ भैया। लागत है कि हमरे सब अब जिंदा बच के ना जावा जाए यार। अरे भैया, काहे डरवावत हो? अरे यार, तो हम खायो ना, हम ऐसे मर जा। ई सार हरदम खाही पिए वाली बात करी। रुको, नक्शा देखे तो कहाँ पहुँचा गए। ये हम कहाँ आए ना? अरे खजाना यार, भुलक्कड़वा कहाँ? खजाना चुप रहो यार। खजाना, खजाना ये रे। देखो काका। हाँ। अरे यार, अबहीं तो हमरे सब भूतिया इलाका में फंसा पड़ा हन। अब का होई? अबे तो वो सार नहीं के सोवे नहीं दिया सो। चुप रहो काका। का कहा तो खदेरू? कुछ ना कहना। तो क्यों बोला तो है यार? तू कहे कुछ काका? ना भैया। पिछवा घूम के देखो। पिछवा? अरे भागो सारे, हुआँ खड़ा ताकत हो। मौसिया? का? बाय मौसिया, हम्मे का बात? मौसी कहत रही कि गुटखा ज्यादा खात है। कुर्तवा तहार पुरान होई के नाप लैली। हाँ, हाँ, नवा सी दियम, नवा। हाँ, टेलर हन हम मौसिया। अरे सारे तहार मौसिया ना भूत हुए, पेल दियो, छिन जाओ, भाग सारे। ये दोनों मिला कहाँ मर गए यार? पता नहीं कहाँ मर गया भैया। काका! या, या। अरे कहाँ मर गया रहा यार? अरे ई भूतवा का अपन मौसिया कहत रहा भैया, ओकर नाप लियत रहा कुर्ता के, देखो। अरे पेली बस उठाई जाबो, समझ में आवा? अरे बाप, वो तो खेदिया यार, भागा। अरे हे भंगरिया। हैं? अरे तो सार मोटरसाइकिल खेदे है हो। ये हमार मोटरसाइकिलिया कैसे पाई गया यार? अरे बाप रे बाप। स्टार्टे नाहीं होत रहा हो। हाँ यार, लागत है कोनो जुगाड़। अरे भाग सारे, नाहीं तो तेल मार डाली। अरे भाग रे! भाग, नहीं मार डारी, एको जने बचबो ना सार लोग। खजाना के चक्कर में मर जाबो आज। ये मोटरसाइकिलिया हमार कैसे पाए गया यार? अरे सार, कैसे स्टार्ट होइ गए? पता ना यार, वो तो तहना स्टार्ट ही नहीं हो रहा। हे, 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 सुनो। हाँ? काहे हमरे भागा हन? अरे यार, भुतवा नहीं खेदे रहा। भूत खेदे रहा, हाँ, सही कहा था। अरे बाप रे बाप। हाँ। थक गए ज्यादा का? अरे बहुत तेज थका लाग गए यार, एक तो डर लाग है। हमरे भूख बहुत बुरा लाग गए। हाँ? अरे यार, भुक्खड़ मनई का करे साथे लेके चल दिया था। और तोहरे काका? यार, हमरे दारू का मन लाग है बहुत तेज भैया। तो चलो, हमरे मौसिया के घर है यही ना, तोका पी लिहो। हाँ। और तू खाना खाई लिहो, तू सोई लिहो। ससुर नहीं के जंगल में तोहर मौसिया कौन घर बनाए हैं? तू यार बिना फालतू ना बोला करो, बताई देते। खड़ा हो तो बताई सके। अभी दिमाग लगाओ कि खजाना तक पहुँचना कैसे है। भैया, हमार दिमाग उमाग ना चलत, हमरे भूख बहुत बुरा लाग। अरे तो काव खवाई दिया जंगलों में यार, जब खाना में भुलाई गए खाना तब। हे भगवान, कुछ खाए मिल जात तो बड़ा बढ़िया रहा। अरे, ये का हुआ भैया? कुछ ना हुआ। हाँ? अरे ससुर, देखो, कोनो भूतिया चीज ना हुआ है। बे यार, काका, हटो यार। खाई दे मरिया सार, हमें का करे थे? अरे तब बप्पा एकर तुहई पेल मार डरी है। पहले नक्शा देखे कहाँ पहुँचेन। अबे चूतिया, ई जंगलवा में सेब कहाँ से पाई? जो सेब के पेड़ तो कहूँ हइये नहीं है। ना खा भाई, नहीं उल्टा सीधा काम होइ जाई। हम कहन भगवान, कौन खाए कुछ मिल जात तो ऊपर से आवा। रहे दे बे, फेंक दे। दिया भाई ना तोरे, हाँ, फेंक दी बाबा, उठा के तू खा लियो। अरे ससुर, मर जाबे। भुतवा खेदे रहा, मर वैसे जाए। अरे ना खा, खून निकसे लाग। अरे। बहा, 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 बहा एका। फेंक दे बे, फेंक दे। बहा भैया, बहा यार। का होई गया? हे, पानी निकालो, पानी। पकड़, पकड़, एका पकड़। अरे ससुर, पानी से कुछ ना होई यार, दारू पियावे का। अरे तोहरे तो हरदम दारुइया सूझा रहा था यार। ले, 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 ले। सेबवा तो बहाओ भाई। अरे मर जाई ससुर, लेकिन सेब ना बहाई। बहाई दे भैया, बहाई दे बाबू। अरे यार, मर वैसे जाके तो खाए पी के मरी ना। यार, ऐसा कहना भुक्खड़ मनई का ना लेके आओ, ना लेके आओ, लेकिन तू मानो ना यार। हे भंगारी। हैं? कहूँ वही व्यवस्था हमार हो। कितका है? दारू पियाओ काका, काका दारू पियाओ। तू पानी पियो यार। कुछ आराम भवा? हैं? अब सेब बहाई दो। मारा यार। का? हाँ भैया। देखो, अगर कौनो सामान जंगल में मिलत है, हाँ। और जानत ना हो ओकरे बारे में, तो खायो ना, नहीं तो जैसे हाल इनका भवा, वैसे तोहरो हुई। देखो, वो सेब पाइस रहा तब ओका दिक्कत भवा, अगर हमें कहूँ दारू मिल जाई तो दिक्कत ना हुई। हो सकत है जहर हुए उ तो। ये मन पे ना करिए, हमें लागत है। ए, अपने मन के ना करा करो यार, नहीं कोनो दिक्कत हो तो घर वाले का कौन जवाब देबे हम? नक्शा देखो, नक्शा हमरे लगा है, नक्शा। लाओ। हे भगवान, कहूँ कृपा करते हो दादा, ज्यादा नहीं, एक्कई बोतल दे देते हो। अब भाई हम सब तो भूतिया इलाका में हन यार। हाँ, हाँ भाई, वही चलत है। यार, खत्म ही ना होत 3 दिन से ही। अरे भैया, तो जंगल में घूम घुमा के वहीं पहुँच जावा जात है। हमरे भूख फिर लाग गए यार। अरे यार, पियठवे के गोदाम हुए। चल, हमरे नानी घर है, यही खाना खवाए लाई। कहाँ तेरे नानी घर है यार? भुलक्कड़ मनई तो चुप रहा करो यार, ना बोलो बीच में यहाँ। का करे आवा गए यहाँ? ई कहाँ पाई गयो तू? ई कहाँ पाई गयो? अब्बा क्यों दी ना? अरे, ई का हुआ था यार? हम ना आए दिहने, हमरे ऊपर ना गुस्सा हो। तो का ना हो सकता भुतवा देस हो तो? हे काका, ना पियो, फेंक दियो। अरे देखा दे भाई, वह हुआ है। भाई। ए, सवार होइगा भुतवा, पीछे हो, पीछे हो। का भे काका? काका? का करे? अरे काका, हमरा का कहना तू का? चलो सारे, देखी तो भूत कहाँ है। हैं? अरे डिंग डांग ना हाथ होई, कहाँ मिला तू का? ज्यादा ए, रुक बा यार। चुप। काका, ज्यादा होत है अब मत। Follow me. हैं? ये सारे अरे, तो अंग्रेजी मरवा डारी। Follow me. गए। अंग्रेजी बोलत। अटका। पानी पियाओ यार, पानी पियाओ। बटलिया बहा यार, आप पानी कहाँ पाई? यह दुइ घूंट पियाओ, बस सही होइ जइहैं हो। फिर मार लौट जा बप्पा। वह पे बीमार भया। अखिया उखिया का हो गया? जब कही थे कि जंगल चीज ना खाओ पियो, ना खाओ पियो, लेकिन मानत ना तो सब यार। तो पनिया लेके आओ जा। जब भैया दौड़ के जाओ, वहीं परा होई जा रस्तवा में। कहाँ से? अरे ना जाए, नहीं फिर मिल जाए तो हो तो। तब कौन मेर हुई हो? काका, हे काका। हाँ? उठा यार। अरे नसाई के है यार, कुछ नहीं। अरे रुक जा, पनिया ले आ भैया। कहाँ लाई यार? नाना घर से हमरे। बहुत सच रे। तोरे नाना, नानी, बुआ, फूफा यार, हम पागल लोग अपने साथे लेके परेशान हो गए यार। यार भैया। अरे यार, पहले बंदूक छोड़ो, ऐसे सारे ना तो एक को मार दे गोली वोली। हमरे से बाने चिरई मारे ना। बंदूकिया ले लेना, हमरे सबका मार दिया यार कहूँ। छोड़ो यार, काका। चलो, चलो, चलो। तमाकू है। के हो? तमाकू है। तमाकू? हाँ।